दीदिया, हमरन के मम्मी तो हमरन के जान हुए, परान हुए। बाप का हमरे लोग जनते ना है कि कैसन बाप होत। हमरन के मम्मी तो हमरन का जियाइन, अब पढ़ाइन लिखाइन, अब कितना मेहनत करत हिन बेचारा। का जाने कहाँ गए हैं, मजूरी करे भी नाहीं देख पड़िन, टाइम होइ गए, अउते हैं, हमरे चारे जने खातिर कुछ ना कुछ लइके आई हैं। अरे मोरी मैया, दखिनहिया है ये नहीं बिटिया, ये इन्हन से का कही? ए बिटिया, तहार मम्मी कहाँ गई? कहाँ जाई हमार मम्मी, रोज की तरह काम करे गई, मजूरी करे गई। मजूरियन से तो हमन का पालन पोषण हुआ था, पढ़ाई लिखाई हुआ था। हमन के पास बैग बस्ता कपड़ा लत्ता नहीं रहा, कुल कीन के आज लई है मम्मी हमरे। आज हमरे चारे जनी बहुत खुश है। ठीक है, वे नहीं तब अइहैं तो हम आइब। ओ दीदी, हमें लागत बाटे ना कि इनके घरे ढेर काम बाटे, तो केहू काम करे वाले इनका जरूरत है। बुलावे आई है मम्मी का, ये काम और मिल जाई मम्मी का। ले लगनिया, ले लगनिया, मम्मी आ गई, ले लगनिया, ले ले, हमार बत्ता ले आई, ले लगनिया, ले लगनिया। हाँ, हाँ, मम्मी आ गई, तू कत्ती बत्ता ले आई मम्मी। अब वही बोली सीधे नहीं निकला था, तुतलाती बाती, अब पलाई दई है, देखा पलाई दई है। बहुत दियर कह दियो मम्मी, कहाँ रह गए? तारा बैगवा के हम पकड़ ली। ए मम्मी, आज बहुत खुश देखात बाटी, का बात बाटे मम्मी? अरे पगली, हमार बिटिया खुश ही तो हम खुश हन। आ देखा तोरे लोग का खाती का लाना, चारों जनी, कहाँ चारों, उनके तीत लागी छटकनों के, अरे तीन जनी मिलकर खाए ले, उन्ना खाती हम बिस्कुट लाहन। आ जानते हो, अंगूर लाहन, केरा लाहन, सेव लाहन, सब बैगवा में रखे हन, खा खा ले सब जनी। मम्मी, कौने खुशी में तू इतना सामान लाए? लावत तो रही रोजा, लेकिन एक ही दे। आज तो बहुत सामान लाए, ढेर पैसा पाए मम्मी। पैसा के बात नाई है बिटिया। आज हम ना खुद के कमाई से नवा घर खरीद लिया ना। अब हमरन के दुख के दिन खत्म। जितना भगवान हमरन के नसीब में रोक लिखे रहे ना, रुआ चुकन। अब हमरन का नाई रोवे का है। हाँ, दाल रोटी खावा जाई। और खुशी खुशी अपने घर में, अपने मतलब खुद के घर में रहा जाई। ये दुलहिन, हम तोहरे लगे आन दे चक्कर, तहार बहुत जरूरत है, तोहरे बुढ़िया का, तोहरे मर्दे का। ता बहनी मदद कर दिया दोनों जन का। का कहो तू बूढ़ा, हम समझन नाही। ए दुलहिन, तहार बूढ़ा तोहरे लगे आवत रही, अब आवत नहीं रही, आए बाटिन, हम अपने साथे बला के लेके आई, वे कुछ कहबे हिन तुमसे, उनका अकेले हिम्मत नहीं पड़ा आवे का, तब हम आगे कह दिन कहिन जाओ पहले तू कहा, ओकरे बाद हम आई त हमार सिफारिश कह दियो दुलहिन से। तो ए दुलहिन, हम कही तही ना कि तहार मर्दू आए बाटे, अब उन्हें तहार बहुत जरूरत है, उनका एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट, उनका गोड़ टूट गया है, त उन्हें टट्टी पेशाब करावे, खियावे पियावे बहुत परेशानी होता है तोहरे बुढ़िया का। त चली जाती बच्चा, थोड़े मदद कर देती हूँ। का है बूढ़ा, कवन सिफारिश तू लेके आयो है? जब बुढ़िया हमें घरा में से निकाल दीस, हमरे मर्दा का सिखाए पढ़ाए के शहर पठवाए दीस, दूसरे मेहरारू से बियाह कराए दीस, हमरे लड़के बेगाना हो गए, हमहू घर से सब निकल गए, तब तू कहाँ रहे हो? ई एक्का बियार कहियो, एक्का बियार कहियो बूढ़ा की सब गलत करत हियो, एका ना करो कि बुढ़िया से हमरा कहियो कि मर्दा से। अब ना बुढ़िया हमार, ना उ मर्दा हमार, धसे जाए बुढ़िया, उखड़ पड़े मर्दा। हाँ? हाय रे मोरी मैया, हे दुलहिन, बहुत उम्मीद लइके तहरे लगे आन हा। हम्मे ना डांटा, हम्मे ना फटकारा, हमार कौनो गलती नहीं, तहार बुढ़िया आई, तहरे बुढ़िया के बलाई थी हम। आवा हा, ए बनवारी कम्मा, आवा। हे दुलहिन, हम तोहरे साथे बहुत गलत किया ना। कुछ कहे बरे के ना है, लेकिन हम माफी मांगित है, हम्मे नादान समझ के माफ कइ दिया। हे दुलहिन, भले हमार बेटवा बियाह कइ लिया रहा, करवाए दिहन ना त हमार सारथ छिपा रहा वो पीछे। सजना के दूसरा शादी कइ देता, भला के नाती हो जाई त हमार कुलवा जाग जाई, ई नाता। और हम का करी, महतारी भई ना। त दुलहिन एक्सीडेंट हो गया बेटवा, हमरे गोड़वा टूट गया, त जौने से बियाह करे रहे, उ भगाई दी हमरे बेटवा। कहिस घरे जाओ, तोहर गोड़ हाथ ना है त कमाए ना पाइबा, हमें रुपया के जरूरत है। ए दुलहिन, ए दुलहिन, रुपया का भूखी, रुपया खाली भूखी। हम जानित, हम जानित है कि तुम महात हो हमरे बेटवा का, महात हो। एक बात हम बताई दी कि हम ना केहू को मोहाइत है, ना छहाइत है। हमरे पांच बिटिया, हम खाली अपने बिटियन का जानित है। और निखरी जाओ हमरे दुआरे पर से, ई हमरो दुआरा नाई हुए, किराया पर लइके रहत रहन। अब हम खुद का घर खरीद लिहन, हमरे दुख के दिन कटा। आज हमरे जिंदगी में पहिला सुख आवा रहा, तब आयु है तू बुलुक्का चुआवत हो। हम तहरे बुलुक्का से पसीजब ना ए बूढ़ा, निकल जा हमरे घर से। ऐसन ना कहा दुलहिन, इतना कठोर तो नाहीं हो सकत। जैसे तू कठोर हो गई बूढ़ा, ना घर ना दुआर, ना सिर पर छाँव, पाँच बिटियन लइके भगाई दू, नाहीं सोचू कि ये लड़कन लइके कहाँ जाइए, काव खाइए, काव पिए। बहुत बड़ी गलती रही हमार, वही गलती का सजा भगवान हमरे बेटवा के दीनी, वही के जरिए ना हमको दुखा है। ए बिटिया लोग, चलो, चलो चारों जनी चलो, हमहू चली अपने नए घर मा चली। आ यही बिलका, ई घड़ियाली आंसू हम नहीं देख सकते हैं। घूमी आवा मम्मी, पूरा घर घूमी आवा। बहुत मस्त घर खरीदे है, किचन, बेडरूम, बाथरूम, सब कुछ अलग अलग, पहली बार देखे ना। बहुत बढ़िया मम्मी। हाँ, हमार बिटिया खुश, हमार जी जुड़ान। बहुत मेहनत किहन, परिश्रम किहन बच्चा, बहुत पैसा बचाए, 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 काट कपट के ते घर ले पायन है। चलो, अब थोड़ा निश्चिंत भयन हम। ए हमार बिटिया। हाँ? चली चला दुलहिन, हमरा सथवा चली चला। ना हम तुहका जानी, ना पहचानी, ना चीन्ही, तू के हो? आ? के हो? कहाँ चली चली तोहरे साथे? हम अपरिचित अनजान मनई के साथे कहूँ नाई जाइत। जानू कि नाई, हमरे चार चार ठो बिटिया ही, अपने बिटियन का छोड़ के हम कहूँ नाई जा सकित। जाओ, दूसर दुआर देखो। हे दुलहिन, हम तहार गोड़ धइली, तहार गोड़ धइली दुलहिन, चली चला। हमार बेटवा तहरे नाम भजत है, चारों पांचों बिटियन का याद करत है। जिंदगी में ओकरे साथे का जनी का हुआ जाए, तो एक दिन तू का पछताए के पड़ी, तो पछताए न पड़े, वही नाते तू चली चला। बूढ़ा, पहले रिश्तवा तू ही तूड़ी रहा, तो हम जोड़ नहीं सकतन है। जाओ तू, जाओ अपने बेटा तू सेवा संग रहा करो, हगाओ मुताओ, खियाओ पियाओ, जाओ कुछ भी करो करो, हमसे कोनो मतलब नहीं है। नई पतोह पाई के उतान भई रहा, नाती खेलैबू, जाओ नाती खेलाओ जाए के। छोड़ तो दिहिस, छोड़ का दिहिस, ढकेल दिहिस, आ ढकेलू नहीं दिहिस, लात मार दिहिस, लात मार दिहिस। हे दुलहिन, हमरे बात के ख्याल करा, तनी विश्वास करा। हमार जीव बहुत दुखी, हम तुमसे माफी मांगी थे, तहार गोड़ धरी थे। हम चली थे, तू पीछे पीछे हमरे चली आओ, नहीं हमरे साथे चली चलो दुलहिन। ही शायद ओकर आखिरी दिन हुए बेचारे का, तो अंतिम दर्शन कइले अपने मर्दे का। जा, जा बूढ़ा, हमार क्या परिवार नहीं है, क्या परिवार नहीं है, हमरे खाली चार ठो बिटिया ही, जाओ तू ऐसे। हे मम्मी, हम का कहत रहे ना कि ना हो जाओ नहीं पापा का देखिया, शायद ज्यादा मुसीबत में है, तहार उनका जरूरत है। वो जो कुछ किहिन हमरे लोग के साथे ना, ओका भूल जाओ, एक बुरा सपना समझ के भूल जाओ मम्मी। हाँ मम्मी, पापा जौन हमरे लोग के साथे अन्याय किहिन ना, शायद वही का सजा भगवान उन्हें दीन है, तो तू ना सजा दियो, उन्हें माफ कर दियो। हाँ मम्मी, चली चला, हमहू चलबे पापा का देखे, चला मम्मी। तुहे लोग का नाई पता है बिटिया, हम कितना दुख झेलन, कितना मुसीबत काटन, तो तोहरे लोग का पढ़ाई लिखाई, खियाई पियाई थे, कितना लोग का बात सुनन, कितना मेहनत किहन तो एक बिटिया का डॉक्टर बनाए पान। अब वह पढ़ाई तोहरे लोग का करे के, कुछ ना कुछ बनाए के। तो हमरन के मुसीबत नाई देखत है तो क्यों? तो हम केहू मुसीबत कैसे देखी? हमें सबका पता है मम्मी कि बहुत मुसीबत काटे हमरन का पाले मा, लेकिन मम्मी, माफ करे वाला ना सदा महान हुअत है। पापा का माफ कर दो मम्मी। ए मम्मी, केहू फोन आवत है, उठाई लिया। हेलो, हेलो, के? अरे वाह मलकिन, हम बिट्टी का पापा बोलित है। फोन न काटो, फोन न काटो, तुम्हें लड़कन का वास्ता हमार बात सुन लियो। देखो, हम बहुत दुख मा आयन है। अम्मा आई कही कि दुलहिन नहीं आवत ही, तो हम कहन ला मैं फोन करी। हम बहुत परेशान है ना, हम जौन कुछ किया ना, तो हमार बहुत बड़ी भूल रही, गलती रही, हमें माफ कर दियो। हमरे जाते इतना दुख पावे, इतना तुहें सतान, वही का भगवान हमें सजा दीन है। हमें माफ कर दे, तुम चली आओ, हमरे लगा चली आओ, हम तुहें देख ली, बिटियावन का देख ली, लंगड़ा हो गए, का करी, चल नहीं पाई थे, वही नाता तो हम बहाई दिया गए। हम जानन ना कि हमार मलकिन सिरजिहैं हमें जरूर, हमें पूरा विश्वास रहा, तो हमार विश्वास ना तोड़ो, चली आओ। हम तुहका पहचानन ना, हम केहू मलकिन ना होई। अब तो गलत दरवाजा खटखटावत हो, फोन रखो। हमका तहार बहुत जरूरत है मलकिन, बहुत जरूरत है। कहा तो हम तहरे गोड़े गिर जाई, हम्मे माफ कइ दियो, माफ कइ दियो हम्मे। ए मम्मी, केकर फोन हुए, पापा का? हाँ, हाँ, तहरे पापा के फोन हुए। बरसों बरस बीत गए, तब इनके ना मेहरारू रही, ना लड़के बिटिए रही। नइकी रही तब नइकी। आज मुसीबत पड़ा है, तो आज हमरे चार पांच बिटिया याद आवत ही, हम बेकर की याद आई थे। हम समझ गएन मम्मी, पापा बहुत मुसीबत में है, तुहें जरूरत है उनके। तो हमरे दोनों तीनों बहिन सहमत है पापा से मिले जाए बदे, तो तुहू चलो मम्मी। ठीक है, जब हमार बिटिया माफ कइ दीन उनका, तो हम के होई? ठीक है, चलो तहरे तीनों जनी मिले, हमहू चली थी। ओ पापा! हमार बिटिया, आ गए हमार बिटिया। हम तो सोचे ना कि जाना अइबे न करबू, हमें देखाई ना आइबू। हम वैसे करम होए कि हम तो का करी, लेकिन हे बिटिया, हमें माफ कइ दे, हे मलकिन, तू हमें माफ कइ दे। उठ नाहीं पाइत, नाहीं तो तार दौड़ के हम गोड़वा धइ लेइत। हमें माफ कइ दियो, अपने मुँह से कहा कुछ माफ किहू कि नाहीं किहू। तुहू और तहार घर वाले, तहार महतारी हमार जीव इतना जलाए दिया है ना कि माफी हमरे अंदर से खत्म हो गया है। हमार दिल कठोर हो चुका है, कठोर। और जौन तू बलवायो है ना, बलवायो है कि आई हम तहार सेवा संगी रहा करी, तब बलवाए ले अपने वही सहरउआ मेहररुआ का। हम तो देहाती भुच्चड़ी भई ना, हमार तहार कौन बराबरी? जौने का कमाए कमाए खवायो और कमाए कमाए तौने का रुपया दियो। हमें मुसीबत में छोड़ गयो रहा, हम तहार केउ न होई। वही का तू बलवाए ना, वह तहार सेवा करे, संगी रहा करे, खियावे पियावे, तुम्हें उठावे बैठावे। वो तो हमार बिटिया जिद करत रही, तो हम चली आयन, ना हम ये झांके ना आए, झांके। हे मलकिन, हम आपन गलती मांगित है, माफी मांगित है, तहार गोड़ो धरित है, तब्बो हमें नाहीं माफ करतिउ। अब तू हमें जवन सजा दिया तवन मंजूर है। वैसे तो भगवान हमें सजा दे चुके हैं, हमरे गलत कर्म करे के नतीजा हम पा चुका हन। अब तू हमार सेवा संगिरा करो चाहे ना करो, लेकिन हमें माफ कइ दियो। हम ये सोचते कि हमें उठावे बैठावे कुल करावे का महतारी का नाहीं ठीक है, तो हमार मेहरारू वही नाता कहत रहन। वाह भाई वाह, गजब नौटंकी। हमार दुख मुसीबत मुसीबत न हुए, छोड़ चला गए। आ इनके पे दुख पड़ा, तो हाँ देखो, आइ गई, आइ गई तिल्ली तू अब्बा। हे दीदी, मनौते कौनो मेर, कौनो मेर मनौते दुलहिनिया का, मान जात, अपने मर्द के ख्याल करत, सेवा संगी रहा करत। हम महतारी गए उठा बैठा नाहीं पाई तो पुरनिया आई। अते के बेटवा बिटिया का कवन मेर का कुल हम करी। हे दीदी, मनाई ले कौनो मेर, मान जाए। हम काव कह सकित है भाई, जतना मुसीबतिया बेचारी झेले ही, तो उ घाव भय करे करेजवा मा, उ भरे के थोड़ी ना है। हे मम्मी, माफ कइ दियो पापा का, कहा मान लियो पापा का, माफ कइ दियो पापा का। हाँ मम्मी, अगर तू ना करबू सेवा संगी रहा ना, तो हमरे चारों बहिन मिलके पापा के सेवा संगी रहा करब, हमरे चारों बहिन मिलके। माई लोगी, हम इतना परिश्रम ना करी तब भुक्खन मर जाती, भुक्खन, जिंदगी खत्म हो जाता है रे लोग का। मम्मी, कुछ भी हुए, तू हटो, तू जाओ ऐसे, हमरे चारों बहिन मिलकर पापा के सेवा कर लिया। अब का बताई बहिनी, हमार बिटियवे, हमार बिटियवे इतना नेक दिल के ही ना, इनके दुख देख के इनके लोग का दिल पसीज गए, तो हम का कह सकी थी? अब कुछ ना कुछ तो हमहू करे के पड़ी। हमसे भूल होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई, ह मलकिन माफी दइ दा, हमका माफी दइ दा, ह मलकिन माफी। हे मम्मी, पापा रोवत है, तारे दया नहीं आवत है? आ कितना कठोर तू कैसे हो सकत? उ ऐसा हो सकित है, जैसे ये कठोर होई का हमरन का रोवत बिलखत छोड़ के चला गए रहा। घूम के एक बेर पीछे नहीं देखेन ना। आ इनके महतारी, इनके महतारी जौन जल्लाद बनी, हमरे लिए नागिन हो गई कि हम का बताई। का मम्मी, कितना बार पापा माफी मांगत, हम दोनों बहन, तीनों बहन कही थे, काहे नहीं समझ तू मम्मी? हाँ, हाँ बहिनी, खाए पी के जवान होइ गयो, अब ना पढ़े लिख के सगियान होइ गयो, अब हमही का समझाइबे करबो। चलो, जौन तू समझाओ बताओ तौने ठीक है।